हम देखत हई हो छोटका, एतना टेम होइ गए, अबहीं दुइनो जने खटिया नाई छोड़िन। बलायु नाय का दुइनो मिली का सोवत हैं? का जानी केतना नींद लागत है एकरे मोटकी के कि एकर नींद पूरी नाय हुअत है। बताओ, सूरज भगवान निकर गए और अबहीं खटिया नाय छोड़िन है। ए बड़काऊ, काव करी हम? कौने टेम से तो बलावत हई, उठाओ जीजी, उठाओ जीजी, कुछ करहियो के नाय हो। हम कहन मुँह धोए के कम से कम चाय पानी तो कई लियो, चोखा भौरी बनायो, यहू से रात बाटे। हम बहुत तंग होई जात हई इनके दुई जनी। बहिरे कई के अइहैं, बस खटिया पर जइहैं। और घर के टहल तो जानती ना, माजब, धोउब, बनउब, खवाउब, दुई ठो गेदहरा है, उनका नहुआउब, धोआउब, जौन बा, एम टेम बीत जात है, हम बैठे के नाय पाई थी। और इनके दुई जनी बहिरे से चली अइहैं कई के, तो जान परत है एकदम पहाड़ टेल के आए हैं। इहे आए देखा, सबेरे से बलावत है, चाय तो अंदर में सेराई गए, अब भौरी चोखा लइके बैठी है, यहू सेरात है। अरे तो तू यनही दुई जने के सेवा पानी में जुटी हो कि हमरे सबका कुछ चाय पानी देबू? और कहाँ गई दुइनो गेदहरिये? वन्ने के नाय चाय पानी दिए, कहाँ पियावे खवावे? भुखाए न जइहैं एतना टेम ले, तू लइके इनके दुई जने का आसा बैठी है। ए बड़काऊ, बलाई का गुनगुनिया टुनटुनवा का, दुइनो मिलिन का? हाँ, बलउतू छोटका, जवन है, आज 3-4 दिन के बाद घरे आवा है ड्यूटी पर से, और दुइनो जैसे आवत रहन दौड़त रही ही, कहाँ यहाँ आज हम देखेन नाय। गुनगुनिया टुनटुनवा, हियाँ आओ बहिनी, तोरे बड़के पापा आए हैं, बलावत है। कलुआ क माई, कलुआ क माई, ये कलुआ क माई, चलबो खाना वाना देबो कि परेन रहबो 10 बजे ले? जाओ, छोटका से मांग लियो, माँ मूड़ पिरात बा, सोवै दियो, गेहूं काटे रहन। देखियो बड़काऊ, देखियो, यही मारा हम एक्को जनी के बलावे के नाव नाई लेई थी। अब्बे वनके लगे जाबो, वनहु यही कहिहैं, ठीक है? यही के मारा हम जाने थे, हमार घर का टहल आई, हम कई लिया, काव करे दह कच्चर कराई। अब्बे देखा, अब्बे ललका के लगे जाई, ललका के बलाई और कह दिया भौरी चोखा आए बा। अब्बे देखा मोटका टन्न से उठ के बैठी है। का ललका, अबहीं उठे के टेम नाई भए, 10 बज गए, कई बजे सोए के उठबू जवन है? ये उठाओ, चाय पानी कराओ, और जवन है आज चोखा भौरी बनी है। अब्बे नहीं सेराई जाए ना, दतौ से न फूटे, ठीक है? उठ जाओ कल्ले मा। भौरी चोखा बनी भाई। अब्बे हमरे मुँह में पानी आइगा। जाते बनवा रही, हम खाई तो उठ के। का बड़काऊ, भौरी चोखा बनी बा? क्यों छोटका, कहव ना, अब्बे जैसे चोखा भौरी के नाव सुनी ना, एक एक जने के राल टपकै लागे खटियवै पर से। और वह हाल ही भाई सही मा। जी, ए जीजी, कौनी टेम से बलावत हई, उठतू नाही, अब्बे भौरिया चोखवा सेराई जाई। या का बहिनी दखिनहा, आज भौरी चोखा बनाए है का? अबले काहे नाय बलाई हो? या जीजी, हम सोचे जवन है गेहूं वहूं काट के आए हा, थकी हा, का बलाई? या बहिनी, थकी नाय रहे ललका, मुला जानत हू, हमरे जैसे लागत रहा कालरा पकड़ लिहिस, कालरा चक्कर आवत रहा। हाँ जीजी, वैसे लगतै रहा हा, हमहू छुएन एक दाईं मथवा लाग बहुत तेज बुखार बाय। ललकी, ये ललकी, उठ आओ यहाँ, भौरी चोखा आए बाय, सेरात बाय खा। मोटकाऊ नहीं के, बहुत बढ़िया बहाना बनावे जाना थिउ। जब कहे उठ उठ तो कहियो, हमरे बुखार धरे बाय। अब अबहीं टन टन होई गए भौरी खाए ताए। हाँ जीजी, आज जवन है गदहरवा नंगान रहे भौरी चोखा ताए, हम कहे लावा बनाई लिया जवन है, खाई लिए। हाँ बहिनी, सही किहू जवन है, हमरा कहिया चोखा खाए के मन कहत रहा, मुला काव करी जवन है, या ठीक कहीं नाय पावत रहन तुमसे बनावे ताए बस। ए बहिनी, कलुआ लुआ कहाँ है? गुनगुनिया टुनटुनिया नाय देखाती है। अरे जीजी, वही अंदरवा में खेलत है, बलायन आवत होइहैं। ले तौली तोहरे सब खाओ। अरे हाँ, लाओ पहिले छोटका दियो हम खाई, तब जाओ लाओ इनके दुई जनी के दियो फिर। अरे बड़काऊ, चलते वहीं अंदरवा में तू खाई लेते हो, जीजी उज्जी के लाई यहीं दे दियो गेदहरवन का। अरे हाँ, छोटका यो सही कहत यह। चलो फिर। ई तो ललकी बहुत मस्त महकत बा भौरिया चोखवा। अरे जीजी, थोड़ी बचाए रहू, नाहीं तो हमरा लिए चुआई दियो। तुम तो और यहाँ। अरे नाही रे ललकी, रलिया ना चुआओ, मुला लागत है चुई जाए रलिया। ये का बनाए काकी, ई तो बहुत महकत बा। ए कल्लू भैया, खाए देखो, मम्मी भौरी चोखा बनाई हिन, बहुत अच्छा लागत है। हाँ कल्लू, अगर खाए लेबो भैया ना, तो हाथ चटबो हाथ, फिर कहबो बनावे का मम्मी से हमरे। हम दाल भात खाबे, हम दाल भात खाब, हम चोखा भौरी ना खाब, हम चोखा भौरी कहियो खाए नाई। हाँ अम्मा, हम दाल भात खाब। या खाए देतो बेटवा कल्लू, आज दाल भात नाई बनी तो का पूरा मोहल्ला वाले के जनाई दियत है गुहार लगाए, ई दाल भात खाब, ई दाल भात खाब। अरे हाँ कल्लू भैया, खाए लियो, बड़की अम्मी सही कहती है, संझक टाइम बन जाई दाल भात। हम ना, हमरे तीत लागे, हम चोखा ना खाब, एमे मिर्चा बाय, हम दाल भात खाब। जरूर खाए लियो कल्ले में है, ठीक है, और नाटक करबो अब्बे ना, तो तुमका उ मार मारब ही अब्बे सही होई जाबा, जौन अपनो नाय खात है, हमरा खा भारू के है। हाँ, बहुत तोहरे उ आवत है नखरा, दाल भात खाब, कहूँ अका खाब, कहूँ अका खाब। हाँ। हाँ बेटवा कल्लू, खाई लियो, संझक टाइम बन जाई दाल, का इतना नाटक करत हो? जाति जनावत है चार मनई का। देख लियो ललका बहिनी, देख लियो, दुई मिली इनसे छोट छोट यहाँ है, और उन्हन बैठ गया है खाए, कुछ बोलत ही ना है, मुला इनके ज्यादा नखरा आवत है। हाँ। रो बेटा कल्लू ना रो, खाई लियो जौन है जौन मिला है। अब संझक टाइम हम बनाउब तोही काहे दाल, नहीं अब तोहरे अम्मा मारे लगी है बेटा, गुस्साई गई है तो जाओ चुपाई मार के खाई लियो। साथे साथे रहत हो, लड़ाई झगड़े के चाही जौन है, खाई लियो जौन मिला बाय। देखा तहार दोनों बच्ची खाई लेती हैं बैठ के, तू बैठ के खाई लिया। ठीक बा, हम खाई लेते चाची, लेकिन हमरे का संझक दाल बने चाही। हाँ बेटवा, हाँ, बनाई दिया दाल, जाओ खाई लियो चुपाई मार के, जा। कल्लू भैया साथे साथे रहा जात, केतना नीक लागत खेले में, है ना? कल्लू भैया, एको गाना सुनाओ, खावा जाए अपने सन, मस्ती हुए खूब। हाँ कल्लू भैया, गाना एक ठी सुनाई दियो, तू बहुत अच्छा गाना गावत हो। अरे वाह कल्लू बेटवा, तू तो गजब के गाना गाया। और क्या बड़ी अम्मी, कल्लू भैया हम लोगों को बहुत मानते हैं, अपने जान से ज्यादा बहुत मानते हैं। देखो कितना अच्छा गाना गाए मेरे कल्लू भैया। हाँ कल्लू बेटवा, ऐसे साथे रहेन का चाही जौन है, समझा करा तोहरे दुई बहिन हईन, और उनहू दुई जनी समझे, हाँ हमरे एक भाई बाय। चलो अब खाए पी लिया जाओ भौरी औरी ना सराय जाई। टुनटुनिया बहिनी, तोर अम्मी कहाँ है, ना देखाती है? अरे बड़ी अम्मी, वो अभी और बना रही हैं, भौरी खत्म हो गई थी तो सोची और थोड़ा बना ले। तो चलो ठीक है बहिनी, खात जाओ तोहरे सन, हमरे सन खाई वाई। ए जिज्जी, और कुछ लेक होए तो बतायो, यह और बनाए के ले आयो भौरी चोखा दुइनो। ठीक बा बहिनी, ठीक बा, खाए के होए तो मांग लिया हो दखिना। हाँ। ए गेदारो, तोरे सबका कुछ लेक होए तो बताया, कुछ और लेबा कल्लू भैया, भौरी औरी? नहीं मम्मी, कल्लू भैया अबहीं दाल भात की ताई रोत रहे हैं। ए बेटवा, खाए लियो भौरी चोखा, अब संझा हम तोरी ताई दाल भात बनाए दियब, टेंशन ना लियो, खाए लियो अब जौन बना है। का बड़की अम्मा, हम खाए ली थे, अब ना रोब।